खाना वाना, हाँ मुन्नी? रे मुनिया, दुपहर खाना लिया दे, खा के जाई बकरी छोड़ी। खाना दुपहर दा, खा के चली बकरी छोड़ी। अच्छा, लिया। लियावा बहिनी, लियावत लियावत कहता कहता रह जालू, तो लोग बहुत समय बितावे। तहूँ देखी ला, गदेलन मतिन खूब खा लू, तीन चार दइया, पाँच छह दइया दिन भरे में हो जाला। का करी बहिनी, बूढ़ भई ना तो गदेले बाड़ी में। हाँ? लड़का कमा के लिया होतन तो खाई ना, दू दइया, तीन दइया। ई का लिया लुआ बहिनी? निराला नीमक ही में ना बा। हाँ? नीमक हला? इतना बढ़िया के बनौले है, तो नीमक तेज है? या हम खैली तो हमन ना सही रहल, तो नीमक ढेर जना था। इहे सहूर सीख के आइलू? ऐसना बनावत रहलू नैहरवा में? नैहरवा में नीक तो बनौले है, चार जना के बोला के लियावा, देखा दे, नीक तो ना बना। जा तोहई बोला लियावा, तोरे पौरु, हमरे तो ना पौरु को बोलावा। काहे ना? चार दइया दिन भरे में तो चाहबो करी खानवा, काहे बढ़िया बढ़िया खानवा चाहत बा, कहाँ से हम बना के देई तो? का करी, खाब ना? बतावा, ई तनिको नीक बा? आज रहला पितर सौनन, कुछ मंगौलू है? हाँ? काम बना के देई तो। खाए वाला तो चार दइया चाहत है। पितर सौनन रहला तो ना, तो तू लोग मलकिन ना हो, ना लिया के चोरधवा का पैसा आपन। अच्छा, कुल मलकनवा तो तू ले ले, आऊ देता तो हम देत हूँ, हाँ? तो दे। कहाँ से हम बना के देई? का 100-200 तो लोग के ना देते हैं? 100-200 दे ले हूँ तो ये लियाओ बदे। तब का करब? कुल कजरा टिकुली बदे के ह? काजर टिकुली बदे 1 रुपया देलू? हाँ? हाँ, तो कहाँ से देई? जब उन्होंने देते हैं तो हम कहाँ से देई? और घटले बढ़ले के ना चला सकतू? काहे हम चलाई? तोहाँ कुल मलकाना मिला तो तू चलावा। देखा तू बालू महंग भल है। इतना महंग काम कर तो लगत है, करत हुनन काम धंधा कि पैसा देई? नहीं तो रखले ना आओ, पैसा में निकालना अपने। बक्सवा में रखले आओ। बक्सवा में रखले लड़किन के अपने। लड़की ना के देबू? का पता, लड़की हमार आई है, तो उन्होंने को छुच्छा जाइए। तब लड़की ना के लगे तो बना बना पहुँचइहन तो हम। लड़की काहे ना। के लड़किया बना बना काहे ना? मंगइबा ना करबू तो हम बना के देब कहाँ से? तो लड़किया घरवो ले जाइए, खेतवो ले जाइए, कुल ले जाइए। आवा ले जा लड़किया, घरवो खेतवो दे दा। कुल ले जाइए। तो राज बा। तब हमार राज ना रही, जब ले पौरू बा तब ले हमारा राज बा। तब ऐसा ही झोंक झोंक नीमक बना के देब खा। चला तो तोहरे ओने पाले पड़ला बाड़ी। नीमक झोंक के दा। मरचा ओहिमे डाल दा, मजे का। खा का करबू? खाबे कर, न ढेर खवाई थोड़ा खा। खाबे कर। ये खाना सब खैले से हमने खैली है तो सही रहला। इन्हें नीमक ढेर रहला। अरे यार, तो हमार बीपी बढ़ाला ना। बीपी बढ़ाला तो कहला तो एकदम ना डलले होई। बीपी बढ़ाला, डॉक्टर ने कम नीमक खाए कहले है, जितना कम खाओ उतना झोंक देबू। सोचत बाड़ी कि कहिया मर जाओ, बुढ़िया का बीपी हाई हो जाओ, मर जाओ बुढ़िया, जान खाली हो जा, न रही न बोली, आराम से सुत्ता बैठब अपन। ए बहिनी, तनी यहाँ आवा, यहाँ आवा, देखा, दाल चावल बनैले है, दिन भरे में चार दइया खात हईन, हाँ? बोलत बालत ना हईन, धीरे धीरे खींचत हईन। कोनो कहिन कि नीमक ना तेज हो गयो, नीमक तेज हो गयो, बस इन्हें नीमका तेज हो जाला। तो बढ़िया बढ़िया बना के दे देवल करा। बढ़िया ना बहिनी, खा के देखा निमका सही वाला। कब्बा का इतना बना के बढ़िया बढ़िया देत है, खातो हईन चार दइया, छह दइया दिन भरे में, और बरबरानी रोज। बरबरानी के ऐसन बना के देलू, ऐसन बना के देलू, निमका तेज है। भर भर थरिया खानी, दिन भरे में चार दइया, छह दइया खानी, ना बोलैया ना सुनत तो घर यहाँ। कहीं आवत ना आई लेके। तू अपने बुढ़िया के खाना ना दे तू बहिनी। नीमक ला के देलू फिर का? बाबा, हमार बूढ़ा त और खराब है, केतनो बढ़िया बढ़िया बना के दा, तब्बो बर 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 करनी। बहुत बात बोलनी। हाँ बहिनी, बुढ़िया बोलबा करनी। अब बुढ़ा गई बुढ़िया ना, बेटवा बिटिया पतोह हो गई तो बोलिया। उन्हों वीडियो बना के दे दिए तो खा लिया, हमरे हिसाब से ना खइया, खइया ना नहीं खा। ला तो खा जा, तो लोग ला खा। अब आधा खाई गई हो तो क्या झूठवा का खाई? खाए के तो देत बाड़ू, जहर का का देत बाड़ू। ऊपर खाए के देत बाड़ू कि जहर? तो बुढ़िया मर जाए कोरी से तो ठीक है। का अगर बुढ़िया का मुँह आवा जाई हमने। दिन भर में चार दइया खात हऊ, चार थरिया खात हऊ, मरबू। पेटवा का तो धइले है। पेटवा ना धइले हो तो खा। खा, बना के दे देबाई। थारे पर खाना लिया के दे देबाई, तो उन्हों पर रोज चार ठे बात सुनावे। जाए को तो जा, जा लोगन नैहरे में अपन बिटिया बोला ले, जेका के महीना बनैया कहिए, कि ना आया लोगन। केतना दिन बिटिया के बोला के रखले रहबू, हाँ? तो वही लोगन के डरन उन्होंने ना आवत, नहीं है, एक महीना रही है, खइहे पीहे बनैहे जइहे। बाबा का बिटिया आइहे तो बढ़िया बढ़िया बना के देइहे तो खइहे। हाँ। पतोहियन के हाथे का ना जमा था। नहीं। कब खाए के मांगत रही, तो खाए के देनी तो वो जहर करके देनी। जहर करके देनी, सफरा के गईनी। चलो उड़ा तो हमरा सुनलू, चार ठे बरबरा के गईनी है, खैनी है, खनवा ना छोड़नी, सफरा गईनी, कभी नीमक तेज है, नीमक तेज। ऐसे ही हमरो बुराई लेगी, बहुत बरबरानी, बरबरा बरा लेंगे, खा पी लेंगे, पेट भर तो निकल लेंगे बकरी में। हेलो फ्रेंड्स, आप लोग ऐसे मत करना कभी। जैसे हम लोग कर रहे हैं, अपनी सास को नीमक तेज कर कर दे रहे हैं, आप लोग भी मत करिएगा, पाप लगेगा, नटई भी मत चापिएगा। इसके लिए हम लोग क्षमा चाहते हैं। Bye friend.